के तान है। ज्यादा बोलो, चापा मर जाबा। चापे के तो बात न करा भाई, उ रहा पड़ता मार चड्ढी मूत मरबा। और एक तमाचा मार चड्ढिया में हग मरबा साले। रुक तेरी ऐसी तैसी, अबे तोका चड्ढिया में हगाई थी, आवत है। आओ फिर तू हमका हगाइन दा। अबहीं तोहरे एक्के तमाचा में हग्गी मुत्ती सब हो जाए भाई, ये सारे। जाइए, अपने चाचा बताई थी। चाचा हो, गोलू अपने बगिया में आम तोड़ता है। आम तूरा तान तो हम का करी, हमरे तरफ से पूरी बगिया पीट लइहैं, तबो हमका कोनो परी परवाह ना ना। जाके उन्हें अपने बाबा से बतावा, उन्हें जाके पूरे गांव भरे झगड़ा लड़ाई करें। ठीक है, जाती बाबा से बताओ, तू आमे का अचार घंटा खाया। का चाहता तोरे एक ठोरे आमे के चक्कर में चली हम लाठी चला दी, भागे साले। चल पागल, चल, चल। भैया, हम ना जाब पढ़े, मास्टरो बहुत मारत है। काहे ना जाब? हम ना जाबे पढ़े, उ मारत ज्यादा, पढ़ावत कम, एही लिए हम स्कूल ना जाबे। ओके पढ़ावा हमरे एको समझ में ना आवत। ओके पढ़ावा तोरे समझ में ना आए, तीन जने आ गए हैं उनके साथे घुमंडा मारबा गली गली, उ तोरे खूब समझ में आए भैया। भैया, हम एक्के शर्त पे स्कूल जाबे, पहले चला बसंत लाल के में से आम तोड़ के खवावा। धर साली, बसंत ललवा बहुत बड़ा पापी है, अबे देख ले काट के बहाए दे। अबे तू चला जा स्कूले, जब हुआं से अउबा हम जाब चुप्पे से तोड़ के लेहे आए रहब, नून मिर्च लगाए खाया बैठ के। चल। हम ना, पहले हमें आम तोड़ के देना है, हम पढ़े न जाब। ठीक है, चल तो वही आम तूरे, अगर बसंत ललवा पकड़िस और मारिस तो तोहाय हम एक्को हड्डी छोड़ब ना, सब करकरा के तोड़ डाउब। चला ठीक है, हमें तो पहले आम तोड़ा, जब पकड़िए तब देखा जाए। चला, चलत ही, अगर पकड़ा गए ना तो आज तो है, है ना, है ना, चला। चली, आपन अमवा पेड़वा रखाए नहीं, सारे लड़को पीट जावत हवे, नान्हे नान टिकोरा है तबो। अब देखा, अइसन पड़ोसी होत हैं जौन झगड़ा होत बिना मतलब के। बतावा, नेउता ना दे सारेन, और लेकिन पतरी फेंके के जगह इनके खाली हमार खेत मिला है। अबहिन कुछ कहब तो कहिए बस लड़े आइ गए हमरे हियाँ, नात बात रिश्तेदार आए हैं तो इनके लड़ास लाग गया है। का बताई, बतावा, इन्हीं सबके वजह से हमरे खेत में पैदावारी नहीं हो, चली हम पतरी बहाई। काहे छोड़ गइला बहरवा बलम जी, लाइन मारेला देवरवा बलम जी, लाइन मारेला देवरवा। कौन आ रे हमरे पेड़वा में तूरत आया है? रुक जा, आवत है, तेनन के बतावत है, रुक जा। भैया, वो बसंत ललवा आवत है। अरे हमार भैया, अरे आम खाए आए हैं। रुका रहा 2 मिनट, दो तीन आदमी और बोला, पेड़वा चढ़ के हिलवा देते, लेके चला जाए घरा, अचार बनवाया, खटाई बनवाया, खूब दबाव है, सलिया भाई खाया। बोला। नाही चाचा, इतना आमे के जरूरत नाही, नाही है, लड़कवा नंगान रहन, कहिस दो ठे तूर देत, हम तूरी नहीं, और कोनो बात नाही ना। तो आप बाप लगा के रहे पेड़वा, जोन दुई आम तूर ली, तूर ली करे हा, मारे भाई कुबरिया ला धांस हो जा, उड़ के गिरबे साले नहीं के। माँ तो हमार बाप ना लगा के गा है, तहार बाप तो लगा के गा है। और का, सही बात है, दुई आम तो हमरे सब खाइन सकित है। दुई आम, दुई आम छोड़ा, तो सबका दू दू झोला आम खवावती, बस 2 मिनट और रुका बस। चल मुर्गा बन, जल्दी मुर्गा बन। आज के बाद तोरे सब नाम न लेबे हमरे आम के पेड़ में आम तूड़े का। आम तूड़े के तो बात जाए दा, नजर उठाए के देखबे ना हमरे पेड़ में दोनों जने। चल खड़ा हो, कान पकड़ के उठ बैठ, खड़ा, कान पकड़ उठ बैठ, बैठ। जल्दी जल्दी, जल्दी जल्दी कहा, चल, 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 भाग, भाग। ते साले। No, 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 no. साले। का बा खरर परर होता, फिर कोनो आम तूड़त है, का लागत है बगिया में? करे कौन एक बकरी आई हमरे खइया पे चढ़ी है? रुक जा, आवत है, इतनन के बताई थे बहन हम। बतावा, ये सब बकरी खोल दई है, लखिए ना खाई चढ़ के सारा पेड़ खा लेते हैं। हट, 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 हट। रुक जा। हट। चल उधर, चल उधर चल। बगिया देखत यहाँ, हमरे बाप के बाप के रहिस, लेकिन आज ये हमरे बाप के बाप के बापो के ना रहि गए। अच्छा, ऐसे काहे? ई सब तू ना जाना, एकरे पीछे बहुत बड़ी कहानी है। रही बात तुम्हें आम खाए का, चला जितना मन का उतना तूर के खाए ला, तुम्हें केउ कुछ बोले ना, हम खड़ा रहब, चला। हम आम ना तोड़बे, जेके बगिया आए हमका पीट के भाग चला जाए, तू तो वहीं खड़ा होइके हंसबा। हम आम ना तोड़बे। फक, तै तो इतना डेराते जैसे तुम्हें केउ मार के खाए ले। चला हम पेड़े चढ़ के हिलाउब, तू आम बिनो बस, चला। हाँ, हाँ, अब कौनो प्रकार के डर ना है ना, अब तो चलबे करबे, आवा चली। जात ही पेड़े चढ़ के आम हिलाउब, ताए आम खात खात पेट छोड़ दे, लेकिन आम खतम न होई। जल्दी जल्दी बिन ले रे, चटनी बनाए खावा जाई। लागत है जेके पेड़वा है, आवत है का? बिन ले रे सब अमुआ। हाँ, बिन ले सब अमुआ। उतर साले, कुत्ता कहूँ का, उतर नीचे। अरे, केसे पूछ के हमरे अमवा क पेड़वा चढ़ा रहे आय? बुआ से। भाग से, भाग। आज के बाद सारे अगर एको जने हमरे आम के पेड़ में दिखाई गए ना, तो गोड़ो हथो तूर के समकिया देब। साली कहीं पूरा गौना वाले खाली हमरे बगियो में ही अमा के पेड़ दिखाता है, जेन के देखा हुआ आके पीट के लेके चला जाता है। अब हमका लागत है बंदूक लाके सीधा सारी गोली मारे के पड़े अब सबका। साला आम रखावत रखावत हम परेशान हुई है पूरे गाँव से। अरे हम हियाँ बैठे ही साला फिर आज हमरे कैसे आम तूर के लेके जाता है। परसों हमरे घरे वाले के पेड़े से आम तूर के लइएगा, ओके पहले सार हमरे बगिया में तूरे रहा, आज फिर तूर के लइ जाता है। आज तो इनका हम गोली मार देब। अब ऐसे जे जे तूरे, एक एक बार में खतम होए। ई बसंत ललवा गुची के चड्ढी पहिन के एक थोड़े आम एक ताई काल हमका बहुत मारिसी। एके पूरे बगिया क आम तुरवाए के पूरे गाँव भर में बंटवा दे, तब एका पता चले हम का वही। ओ हो हो, आज ये फिर हमरे पेड़े का आम तूर के जाता। चला आज इनहू खेला खतम। Oh, no, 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 no. Radhe राधे दोस्तों, तो कैसी लगी ये न्यू वीडियो आम की चोरी? तो गाइज, अगर अच्छी लगी हो वीडियो तो अपने दोस्तों के पास ज़रूर शेयर करें, और कौन सा पार्ट आपको सबसे अच्छा लगा कमेंट करके ज़रूर बताएं। तो दोस्तों, जो भी कमियां रहा करें थोड़ा कमेंट करके बता दिया करो, थोड़ा सुधारने का प्रयास करेंगे। बाकी प्रयास कर रहे हैं थोड़ा और अच्छा लाने का, क्योंकि अभी थोड़ा टाइम लग रहा है, तो फिर अच्छा ही आएगा। मिलते हैं, तब तक के लिए बाय बाय। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए राधे राधे।